चली तनी इनके फोन लगाई, देखी कहाँ बाएन। अब त ई विपद त परले बाटे, उथा में त इनके साथ देवक चाहत रहल, तवन घर में बाएन, हमें पहुँचा देहन माई के यहाँ की। हेलो, हेलो। हाँ, हेलो। हाँ। का हो, का हाल चाल हो? हाल चाल ठीक है हो, पता नहीं काहे सबेरे से हमार करिहाँ पिरात है। करिहाँ पिरात हो? अरे करिहाँ पिरात है तो दवाई दरपा ले ले, हम कहे पेट पिरात तो मान ले, वही तो टाइम रहल है। नाही, कहाँ टाइम बाटे, डेटा डाक गया, डेटे के ऊपर जात बाटे। नौवा यह चलत रहल ना? हाँ, यह नौवा चलत रहल, सावनवा ले, सावन में, सावन बीत गयल, भादव आइ गयल, ये भादव ये लास्ट में बाटे, ये अब देखा, आज हमें लगल है कि हमार जैसे बार बार खेते बारी ओरी जाए के मन करता, हम का गेलो, का करी, के माइयो से का हम लाज लगत बाटे। अरे तो अपने माई के बता दे कि माइयो से लजा लू, हाँ? माई से ना बताए पउतू कहाँ? हर तू, हर त माई से का कही? माई से लाज लगल का हमें कुल बात जल्ला। अच्छा चला ठीक हो, तो हम का करी इतने दूर से बतावा? हाँ? ए बिट्टी, का भौजी? रहली ना, तैसे हम दूध धइले हइला चूल्हवा पर, तैसे जाके देख ले तू, हम जाते ही खेते में तैसे कोवर कट ले आई घास और भैंसियन के कोवर पानी ना दे, ठीक है? तैसे दूधवा देख ले है। ठीक है, अच्छा का गेलो था, धइ देबे। कैसे बड़ा ऐठत बैठत हउआ? कुछ ना, वैसा कहत है। चल अच्छा ठीक है, तैसे दूधवा देख ले, ध्यान दे, नहीं बह जाई। ठीक है। हेलो। का हो, कौन रहल है ई बोलत? अरे, ऐसे काहे कहत था, सरहजिया रहल है। अच्छा, सरहजिया जानता, रहल है। तबीयत ना ठीक रहा तो कुछ निक ना लगत, जाना सबेरे से जैसे निक कुछ लगता ना हमके। तो ना निक लगत हो तो का करी बतावा, जो हम इतने दूर से का करी? ई बतावा, तू का गेला हुआँ बाया, ये समय पे तोहा हमरे लगे रहक चाही, आ तू ई समय में छोड़ले बाया, हम तोहसे का बतियाइत, का ना बतियाइत, आ तू ऐसे अरे भगवान, ये समय में का, अब तो लड़का हो यहाँ हो का, हाँ? ई ना तो ई आज सझवा ले चली आया। सझवा ले? सझवा ले चली आया, देखा का गेल, कैसे का यहू समय तोहर मन करत हो का? अरे नाही, ई बात ना कहती, मना करत हवा का? तोहर से वो छिनरपन चालू रहत है। ई ना, तोहई कहत हऊ ना। हाँ, तू हरदम, तोहर पिरात रहो, खाली तू हमें देखा चाहत हऊ। नाही, सझवा के चली आ जात, ते ई ना पैसवा ले ले, निकाल ले। पैसा कौड़ी के हम कुल व्यवस्था कर लेल है। हाँ। मजाक छोड़ा, अब देखा, सुना पहले, अगर कौनो दिक्कत हो, परेशानी हो, तो रात बिरात जब भी तू हमें बोलेबू, तुरंत आई जाब। ठीक हो? चला ठीक है, उहे भौजी कह के गइल है, कह गेला था चूल्हिया पे दूध रखले हैं, तई हाँ, तो भौजी से जा देख ले चूल्हिया पे दूधवा उनकर। हाँ। हाँ, तोहार भौजियो तो देखत है, बहुत कोड़राती रहली नौ दिनवा आल रहे थे। अब तई देख ले, रखी तब। चला, अच्छा, रखा, रखा। एनहु कह के गइली ना था, एक तो हमार तबीयत ना ठीक है, हमें तो कुछ निक ना लगत है। अरे माई हो। चली भौजी, एक तो जीव ना नीक हउआ, का गेला झूठाई लगाए बाइन टिटिम्मा। अरे मोरी माई, हमसे बैठात है ना बा। अरे मोरी बपाई हो, अरे बाप हो, अरे माई हो, दूध रखले है न था, हमें बतावा, हमारे ई हालत बाटे, हमसे बैठात उठात है या ना बा, हम का का करब इनसे ऐसा बतावा। ओनहु कह गई ने, अरे माई हो, बहुत तेज। का रे, कैसन बैठी है? का भयो, कैसन मुँह चियारत है रे? कुछ पिरात हो का? अरे माई, बहुत तेज पेट पिरात है। काहे के? पता नहीं काहे बहुत करिया पेट पिरात है। आ? तो के तो का है रे, दूध सो गरमावे बदे के? अरे वो भौजी काली ने जात ऐसे वो देख कमाई है, इनका कहीं ना होत होगा तो अढ़ाई दे बिटिया, चल दिखाई दे डॉक्टरी का। हाँ? डॉक्टरी दिखाई दे। ये माई बहुत तेज पिरात है। आ! अरे का रे? अरे माई बहुत तेज पेट पिरात है। अरे मोरी बहिनी, चल तोके दिखाई दे का? का भला अम्मा? अरे एक बेकार पिरात हो रे। तब पिरात हो तो ले जा डॉक्टरी के, हो गया का? अरे माई। भाई आशा के फोन करती। आशा के फोन करके बुला दी हो। आशा को फोन लगाओ तो देखो, एन्हा कह दे तो फोनवा लगा के कि जीजा इनका तबीयत ज्यादा खराब है। अरे वो आ गई है बहिनी, चले दुनिया में तो डॉक्टर जाए ना, जीजा का पहले जैसे अरे माई, बहुत तेज पेटवा पिरात है माई, कसम से माई, सच्ची तो का बड़ी कर तू आशा को यही हो जाई तो बड़ी दिक्कत हो जाई। और वो तनी हॉस्पिटल होई तो कुछ पैसा कौड़ी मिली। अरे माई रे। अरे माई, बहुत तेज पेट पिरात है। अरे माई, ये गोड़वा बहुत तेज पिरात है माई। चल, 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 चल। हम सीमा बोलत है ना, हमरे नंदिया का लइका होके, तनी जल्दी आ जाए, तो बहुत तेज पिरात हउवे। अरे मोरे बहन। हाँ, हाँ, जो गीता है ना, गीता के घर। ए दीदी, ए भौजी, का देख ली, आइ के आवत है, वहीं देख ले, चलू। वही ले चली। चल, चला, तू दिखा दे, तू का है? चला, चला। आवत ही लिया के, ठीक है? हाँ, चला। अरे भौजी, बहुत तेज पेट पिरात है। अरे, ऐसे जगह पे यही हो जाए, चला। अरे चल, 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 उठ, उठ, उठ। उठा, अरे, ले चल। उठ, चल, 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 चल। ए, मत तू लेके चला, हम आवत ही, ले ले कपड़ा उपड़ा लेके। हाँ, हाँ, ले। झोलवा ले ले, हाँ, चल। हाँ, झोलवा तैयार कइले है पहले से। ले ले भौजी, जो झोलवा ले ले। अरे, हम, तू चला, हाँ। ना, तू झोलवा ले ले, ओकर बाद चलत हई। अरे माई, बहुत तेज पिरात है माई। हाँ। अरे बाप रे, इतना तेज हालत खराब हो, का पता करे भौजी, पता नहीं कैसे दो तीन ठे होवाई हमरे एक में। अरे, हमारे सूझत बात है। नहीं। हाँ? चला तो का हमार हो जाला, चला, आवा। अरे माई। चला। अरे मोरी माई, अरे का रे, ए माई, ना काले के बरसात तो भइला है। अरे माई रे, अरे, अरे माई, हमसे ना डोलात है। चल, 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 हिम्मत करके। और बजे तो ना, अरे माई, अरे माई, कैलू। एके बजे दुनिया जाना थक गई। अरे बाप रे। हाँ। ठीक है ना, ऐसे का लड़का हो तो। मैडम जी, गायत्री आसावरी बाहर निकला। अरे माई। आवा, आवा, बाहर निकला तो बहुत सीरियस केस है। अरे, अरे, अब तू ठीक है, तो हम तोहरा लड़की लड़किया भालन की ना, इतना तेज पिरात है। सर, पिरात है, ढंग पर नहीं लगा, इतना चिल्ला। अरे बाप रे, आ! हाँ, ढंग बनाए के दुनिया भरे का। ए माई, तो हम, हाँ। अरे, हम आए हमरे मैया के लेला। काहे के माई के? माइयो के होए। नाही, हमारे के ना हिले देई है। नाही, हमने के ना हिले देई है। हाँ, हमारे के ना हिले देई है। का बतावल, एकदम दिमाग खराब हो जाला। भगवान जैसे निके निके सुना देता, हमनो हंसी पेट खोले, हो जाई। चला। का बहिनी है तो बात, जीव का ऊ। चिल्लातो तो है रोई में। साड़ी ढील करा, पेट खोले, जल्दी करा। माँ, तू हाई ले ले रहा, आवत ही ले, ठीक है? तेल बनाए हम ना। अरे जीजा आ गई ना, जीजा। हाँ, जीजा आई गया? तब का? अरे भाई का हो? ए मामा। का? का लगी? खुश रहा भैया, खुश रहा। का भयल? अरे अब भाई भैया, भाई गइल हैं डिलीवरी पे। अबे अंदर लेके गए हैं मैडम जी, का हो? अच्छा। हाँ, अब मैडम लेके गई। अरे सबेरवा से रतिया से पिरात हुआ उनका। हाँ। याद बाइन के। अच्छा, अच्छा। हाँ, चला ठीक है, वो तो हम जाई, चाय गरम दे लिया के हाँ, चली। जा तो सब बना उना दे जानू। हला यही ले ले जा, एकर अच्छे धोई लेके जाई। अरे, कपड़ा उपड़ा का दे। ना, हम ले ले रहा। ले ले रहा, अच्छा। जा, अच्छा। पैसा दा, पैसा, निकाला, फटाफट, अरे, फटाफट। हे बहिनी, हे हाँ, देखा। ले, लड़किया पकड़े। अरे बहिनी रे। हाँ। अरे का आशा दीदी, होइ गल का? हाँ, लड़किया पैदा है। अरे, चला, अच्छा। पैसा निकाला, पैसा। अरे भाई, पैसा दे जाइए भाई। साफ सुफ कहीं ना कुल। लाड़ी बन गवा, पैसा दे, दे। हाँ, बहिनी, देत हई हो। हाँ, पैसा निकाला। लाड़ी बन गई, हाँ? हम पापा बन गए। हाँ। हैं, अब कौन चिंता हो? बहुत खुशी की बात हो, आपके खुश हाँ। हो जाओ। हाँ, जल्दी करा। ठीक हो? हाँ, हाँ। हम सब आ रहा है, चाय पानी पिए, चला, आवत है। देत हैं? तबले साफ सुफ करा, खेड़ी उड़ी गिर जाए। अच्छा। हैं? वही रहा। हाँ? तब का लड़का वाले के लड़का, हाँ, हाँ। अच्छा, हवा, चला बहिनी, अच्छा, दे दे महतरिया को लगवा अरे, सुतावा। हमार हवा बतास ले जाए तो हम बूढ़ा। अच्छा, ये हाँ, हमार लड़कवा बीमार पैसा करते हो वैसा का? लेके चलबा कि अबही? चला, अच्छा, हम चला, चल, जा, अच्छा। तरह दे दे। हाँ, दे दे, कुल दे दे। हिसाब सब करवा के चला। अब अम्मा, ये अम्मा, अपन हिसाब सब करवा के लेके तू का छपटिया था? उनका अब बियाह शादी उनकर भयल, धन दौलत तो उनकर है, बेटवा तो पैदा कइना वो, और तू कैसन देबू? सही कहा थऊ बहिनी। अब। चल, जेरा ना माना, तनी एक बार देख ले तब। जा, तो बहू देख रहा, जा। हाँ, तनी देख ले। चला, चला, मामा, हिसाब काट। माई, चले। होगा। हो गया, चल, माई, बेटवा भल माई। चलो बहिनी, भगवान तोहर जियावा जगावा बहिनी, बेटवा हाँ, हो गया। समाज धीरे धीरे आवा। हाँ। धीरे धीरे। जना कैसा खलिया गए माई, जना बड़ा आराम मिल गया। हाँ, चला, आराम मिल गया, और बदे तो नहीं सोचलू, चला। अब एक हो दुनिया चाहे ना हो। चला।